नहीं हो, दिना बैठ गए हो, बताई दो का बनी खाना में, बनाए बनाए ली हो। अरे छोटकी, दिना बैठ के तो का भय, आज कुछ नहीं बनावे के है। कुछ नहीं बनावे के है? का सोचे हो जिज्जी, घर भरे को उपवास करवाई का आज? अरे नाही नाही, काहे घर भरे को उपवास कराइब हो? तब फिर तू काहे कहत कि कुछ नहीं बनी? अब भली भय, हम सोचित है कि रोज तो घरे खाना बना ले, अल्लाह आज बहरे से खाना ऑर्डर करवा लियल जाए। अब वैसे भी इतना ठंडी है, बना बना के मन तो करत नहीं, अल्लाह बहरे से मंगवा लियल जाए। बतिया तो तोहार एकदम सही बा हमार जिज्जी, लेकिन जतो ये बतिया अम्मा के पता चला तो वो जियब हराम कर दीहैं। कहिहैं दुइ दुइ जनी है और जगरे में घुन लग गया बा, जौन खाना नहीं बनाए पावत ही। अरे तू रुकती नहीं, उन्हें कैसे समझावे के हम भल जानी ले, तू समझे काहे हमें? अब ठीक है जिज्जी, जल्दी ऑर्डर करवा लियो, नहीं तो पता चला कहूँ मना कर दी तो हमें ही बनावे पड़ी बरतिया के और लेटो हो जाई। का हो, दुए जनी का गदत मसत है, आज खाना पानी नहीं बनी? आ सबके जाओ देख लियो, आधा खाना हो चुका है और यहाँ हमरे घरे भी कुछ तैयारिये नहीं भय बा। अरे अम्मा का बताई, तू जानत नहीं है हो, खाना बनाओ तो हमरे बनाए दे, लेकिन एक ठो बहुत बड़ी समस्या है। कवन समस्या है दोनों जनी के? अब का बताई अम्मा, हमरे दोनों जनी के महीनवा एक्के दिन आई है। हमार थोड़े देर पहिले आया है, एकर अभी नहीं आया है। अब बताओ अम्मा, छोटकी हइये नहीं बा, तो खाना तो तुही के बनावे के पड़ी। का कही, बुढ़ौती में हमसे भला खाना बनावत सा परी? अब देखो अम्मा, हमारे मन से तो कही तो नहीं, हम मजबूरी है, तू ही तो कहा ली कि वैसे ना बनावा करो, ई मारे हम नहीं बनाए। ई घरा भर के मनई इकट्ठा होइके का करत हो? अरे बढ़िया में तू आई थी जिज्जी, कुछ नहीं करत रहन हमरे। इहे बतावत रहन कि आज खाना अम्मा के तुम्हें मिलके बनावे पड़ी। का हम खाना वाना नहीं बनाए अम्मा? माने ई मारे हम अपने नैहरे चली आए कि ठंडी में काम ना करे पर तू हमसे खाना बनवावत ही हो। अब भाभी लोग का का भय बा? तोरे दुजनी का भय बा हो? अब जिज्जी हमरे रोज बनाई तो नहीं, हमरे से बनावे लायक नहीं है, नहीं खत्ती। अच्छा ठीक है, तो ना बनाए, चल कुछ कह दे, हम बनाई लिए खाना। हाँ भैया, काम नहीं करे जा, तुम्हें बनाओ कुछ तो जाओ बनाओ, हम नहीं जाब करे। जतने ठंडी में शहीद हो, शौक नहीं लाग बा। रह दियो, तो आज खाना नहीं बनी, हम अकेले सबके ठीका भाड़ा लिए हैं कि घर वाले चलिए हमें बना खियाई। अरे अम्मा लड़ो वड़ो ना, हमरे लगे बढ़िया उपाय बाटे। एक काम करो ना, तू बनाओ ना चंपा दीदी बनावे। पक्का तू बनइबू का? अरे नहीं नहीं अम्मा, ऑनलाइन मंगाई लियो। हाँ हाँ, तोहार बाप पैसा भेजवाई ना, ऑनलाइन मंगाई लियो। देखी लियो अम्मा, हमें जौन कहे को तौन कहा, हमरे बाप पे ना जावा करो, जानियो। अब मंगाओ चाहे ना मंगाओ, बनाओ चाहे ना बनाओ, हमार काम बतावे के ना, हम बताई भी, हम जाई भी, जानियो। बताओ चंपा, कुछ करवाइबे कि हम ही जाई अकेले बनाई? अम्मा तहूँ का अकेले मरे जाते, असही तो कहा थी तोर बतिया, मंगाए थे ऑनलाइन और आज पैसा हम दे दियो। हमरे कुछ चटर पटर खाए के मन कहा तो वही बहाना खाई लिए, हम बुक कर दी कराई दो बनावे के। मंगाओ वो बहरे, कान को बनाए बनाई दे दी, वो खाओ अजर गजर। हमें का करे बाटे, हमू नहीं बनाई, चलो मंगाओ।